ओ तेरे चेहरे में वो जादू है। या अल्लाह, बिस्मिल्लाह, रसूलुल्लाह। बाबा, काहे थूक दिहो? ये प्रश्न मत करो, इंटरनेशनल प्रश्न है ये। कहाँ रहि गए, अबहीं ले आए नहीं? बोले रहे 1 घंटा में आए जाबे गाड़ी लेके। इतनी देर से फूल वूल लिए खड़ी हन कि आवे जल्दी, पूजा करी। का हो गड़बड़ दादा, बहुत धीरे धीरे जाता, कुछ हरान है का? नाही हो, कुछ हरान नाहीं बा। अरे नई गाड़ी खरीदे नहीं मारा, हम कहन धीरे धीरे चली, जो है चार मनई देखे। अरे यार, गाड़ी तो खरीदे हो कि हाथी खरीद लियो कि चार मनई देखे? यार, तोहे देख नहीं जात बटे, तुसे बतिया बेकार है। पार साल के जुताई अबहीं 1500 बाकी बाय, ओका देन नहीं पावत है, हाथी खरीदे बहिरियान है ससुर। ई के रहा? गड़बड़ाए का? गाड़ी वाड़ी लिहिन है का ये? मंगनी लिए हुई है कोई के? गाड़ी तो नहीं लागत है। और चली दुआरवा पे देखी, पता ही लागे। आइ गे। कहाँ रहे हो? इतनी देर से इंतजार करी थिया है। ई बताओ, कहाँ रहे हो तू इतनी देर से? इतने 2 घंटा से इंतजार करी थिया है कि अब आवे, अब आवे गाड़ी लेके। आयो नहीं, यही फूलो सुखाए गए यही मा। अब फूल चढ़ाओ ये पे। गाड़ी कसावन टाइम लागत भाई। टाइम नहीं, हमें तो डर रहा कहूँ ठेका वेका ना चले जाओ। इतने दिन बाद घरे खुशखबरी आई है, तू तो कहा तो जब जब खुशखबरी आए तब तब हम ठेका पे जाबे। अब स्वास्तिक के बनाए, हम बनाई कि तू बनउबो? बनाई दो माता। अम्मा, गाड़ी वाड़ी लिहू का? हाँ बच्ची, लिया गाड़ी। अच्छा, अच्छा। देखो, बढ़िया है ना? हाँ, बढ़िया है। हाँ, बढ़िया है, बढ़िया है। स्वास्तिक सही से बनाओ। नई आई गाड़ी? अरे हाँ बच्ची, 1.5 लाख के महीने लाए हैं। 1.5 लाख? हाँ। अच्छा, ठीक है अम्मा, अब कहूँ जाए आवे का होए तो मंगनी दे दिहो। नाही बहिनी, हम साफ साफ बताए दी थे, गाड़ी हम अपने चलावे के ताई लाए हन, केहू के मंगनी दिए के ताई नाही। और सुन लेओ, गाड़ी और मनसेधू हम केहू के मंगनी ना दी थे। नहीं भौजी, हम खाली हन, जहाँ कहा हम तहाँ चले के तैयार हन। हम इनका डराऊ ना, ठीक बा? तू हमरे लगे चुप्पे फोन किहू। ठीक है भैया, नैहरे वैहरे चले का है तो बतौबे। हाँ। हे, तू पीछे हटो तो, ज्यादा लबर लबर ना करा करो, सबके सामने जात ना जनावा करो। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय, जय, जय। चली तो फिर अम्मा, हम पानी लगाए हैं, फिर ओबे। ठीक बच्ची, ठीक। अब बीचे बीचे में घूम जावा कर भौजी। ठीक है, ठीक है। अच्छा, ई बताओ, टंकी फुल करवाए हो कि नाही? नहीं, दरअसल टंकिया नहीं फुल कराए हैं, डिग्गिया फुल कराए हैं, या गत्ता ले ले हैं 70 वाली। तुसे बोले रहे ना, 70 वाली ना लायो तब हो। देखो, पिए ना हन, अब गुस्सा ना, नीक नीक दिन है, रखो एका, यहाँ रखो, आओ, हम तुम बैठा जाए। बैठो, हमें तुसे कुछ बात करे के है। ई बताओ, गाड़ी तो तू ले ही लियो, इतना पैसा कहाँ से आवत तोहरे लगे? देखो, केहू से बतायो ना, गाँव बेइज्जती ना करायो। हाँ, हाँ। गाड़ी हम लोन पे लेहन है। लोन पे? हाँ। अरे, कैसे भरबो लोन? भरे त यार हम लोन लेहन है, तुम्हें हम चूतिया लागित है। देखो, घरे अइहैं तो हम उनका मिलबे न करबे सरऊ का, ना मिलब, ना पैसा दियब। देखो नहीं, यही बुढ़ापे में थाना पुलिस करवाए दियो। हमें सब नियम कानून पता है, सरकार के नियम है, केहू पुलिस वाला हमरे द्वारे सार आए नहीं सकत पैसा मांगते, ठीक बाटे? और सुनो, रहबू घरे तू, मान लो केहू आइन गवा, तो तू घरे रहबू, और महिलाओं का कुछ हुए के नाहीं बाटे, महिला सशक्तिकरण है। और सुनो, केहू से दबियो ना कि मान लो केहू सूट बूट पहन के आए गवा, तो तू डराए जाओ, तहार केहू कुछ बिगाड़ ना पाए। और केहू मान लो पूछतो बाटे, तो उसे बता दिहू कि जाओ जेका देहे हो, वही से मांगो अपन पैसा, हम कुछ जानित ना है। और रही हमार बात, ना हम सारे कभो मिलब, ना हमें पैसा दिए के बाटे, ठीक है? और बाई चांस कभो अगर उ भेटाए गए, तो कौनो उनका कर्जा खाए हैं, जो हम उनका पैसा दे देबे? जब हमरे अटे तब हम दियब, ना रहे अटे तो ना दियब। ठीक है। हाँ, जाइत बाटे हम थोड़ा अपन काम निपटावे। हाँ। ससुर, 3 महीना होइ गए, एक्को फर लाग नहीं। अगर अबकी तू 10 दिन के अंदर ना फरेव, तो जान लो तुहे काट कूट के हम करिया बैले के दे देबे। ओह, ये कई सारे फोन आवा करत है। हेलो। हेलो सर, नमस्कार। नमस्कार। क्या हमारी बात गड़बड़ तिवारी से हो रही है? हाँ भैया, जब गड़बड़ के लगई मिलाया हो तो गड़बड़ से बात होत बा। सर, मैं फाइनेंस कंपनी से बोल रहा हूँ, वो आपकी गाड़ी की किस्त आ गई है सर, उसको जमा करा दीजिए, नहीं तो बाउंसिंग चार्ज पड़ जाएगा 500 रुपया सर। भैया, वो है ना, वो हमारे पापा हुआ, वो गए हैं कहूँ, हुआ इलाहाबाद नहाए। अच्छा, जब वो आएंगे तो उनसे कह देना कि हमसे बात कर लें, हैं? हाँ, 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 हम अपने पापा बता देबे। ससुर, पहले तो मूलधन ले लियो, प्लांटी 500 रुपया लेहैं, ये ऐसी तैसी मारी। और लेटिंग नहीं करे दे सार। फिर ई सार फाइनेंस वाला खरीद। हेलो। हेलो सर, नमस्कार। नमस्कार भैया। सर, हमारी बात गड़बड़ तिवारी जी से हो रही है? हाँ भैया, हो रही, बताइए। अरे सर, वो किस्त जमा करा दिए सर, ऊपर से बड़ा प्रेशर है सर। भैया, यहाँ भी बड़ा प्रेशर है। क्या प्रेशर आपके ऊपर है सर? अरे भैया, समझ लीजिए, हम क्या बताएं, सुख की प्राप्ति के लिए एकांत में आए हुए हैं, जहाँ पे अब समझ लीजिए मुझे परम आनंद मिल रहा है। चलिए ठीक, मैं आपके घर आ रहा हूँ सर, क्योंकि आप कुछ समस्या में लग रहे हैं, आकर बात वहीं करते हैं सर। नहीं, नहीं भैया, हम घर पे नहीं हैं, बता रहे हैं ना, सुख की प्राप्ति के लिए एकांत हम ढूंढ चुके हैं। अब वहाँ पे परम आनंद ले लेंगे, उसके बाद ही हम आ पाएंगे, तभी मिल पाएंगे। अच्छा, कब तक मिलेंगे सर घर पर? भैया, हम मिल जाएंगे, एक महीने बाद मिल जाएंगे। सारे हजार ही नहीं देते हो। मेरे तो ये लग गए, मेरे तो ये लग गए। ई सार रोज रोज फोन करत रही। हेलो। हेलो सर, नमस्कार। नमस्कार सर। क्या हमारी बात गड़बड़ तिवारी जी से हो रही है? हाँ भैया, बार बार पूछते काहे हो? एक बार जब बता दिए हैं कि हमारा ही नंबर है। हाँ, बताइए। सर, आप घर पर हैं इस समय? नाही भैया, एक ठाम मिट्टी होइ के बाटे, वहीं आवा रहन है जमथरा यार। बहुत हमरा खांसे रहे, जान ले उनके ताई हमार प्राण निकल जात बा, हमें लागत बाटे। अब बहुत डिस्टर्ब है भैया, फोन रखो, बाद में बतियाओ। हाँ, नई गाड़ी लिया, स्प्लेंडर प्लस आए। हाँ। केकर फोन आए? अब बहिनी है हमार। अरे, एक मिनट काटो, बहुत जरूरी काम है। ए, होल्ड करो, होल्ड। हाँ। सुनो, फाइनेंस वाला हमरे लगे फोन कइ रहा, ठीक है? हम जाइत बाटे बाजारे और आए तो बता दियो कि है नहीं, हम जाने नहीं कहाँ है, और बाकी अपने हिसाब से मैनेज कर लियो। हाँ, ठीक? हाँ, ठीक। और गाड़ी पूछे सार बतायो ना होगा, नहीं गाड़ी उठा लीजिए। ठीक है, ठीक है। ध्यान दिहू, नहीं। हाँ, हाँ बच्ची, हम ई कहन कि स्टेटस का और लिख के लगाई। इनसे पूछिए। सर, ये गड़बड़ तिवारी घर किधर है? गड़बड़ तिवारी? हाँ। उ बेईमनवा? हाँ सर, कोई भी हो, हम एक गाड़ी दिए हैं उनको फाइनेंस पर, 2 महीने से वो किस्त नहीं जमा कर रहे हैं, उसी के सिलसिले में आए हैं उनके पास। पाए भयो, अबे पार साल के 1500 जोताई सार देन नहीं पाइस, महा बेईमान आय। जा वही पेड़वा के लगा बाय घरा ओके। अच्छा, अच्छा सर, ठीक, धन्यवाद सर। भाभी जी, गड़बड़ तिवारी का घर कौन सा है? गड़बड़ तिवारी के? हाँ। का हो भैया, काहे उनका पूछत हा? वो भाभी जी, गाड़ी लिए हैं फाइनेंस पर और 2 महीना हो गया किस्त नहीं जमा कर रहे हैं। अच्छा, उ जौन गड़िया लिहिन, उ किस्त पे लिहिन है? हाँ। और हमसे बताइन भैया कि हम नगद लिया है, बताओ, इतना झूठ बोलत ही। अरे भाभी जी, का बताई, 3 महीना से मैं दौरावत बाटे, 2 महीना किस्त बाउंस कइ के बाटे, 3 महीने से कहिथन भैया किस्तिया जमा कइ दो, किस्तिया जमा कइ दो, ऊपर से बड़ा प्रेशर रहा, लेकिन इसे समझे के तैयार नहीं है। 3 महीने से उनके घर हेरी थन, कौन घर आए भाभी उनके? घर तो भैया यही है। आओ एक काम करो, गाड़ी हियाँ खड़िया दो, आओ चलो हम तुका लेके चली थे। अच्छा, अच्छा, ये पासे में है का? हाँ, हाँ, पासे में है। ऐसे चार आदमी मिल जाए हमें तो पूरा महीना हमार खराब चला जाए। वही तो भैया, इनके सबके कौनो भरोसा नहीं ना। अरे भैया, जब से गाड़ी खरीदिन है, तब से मार हवा में उड़त है, मनई नहीं पहचानत है। एक दिन हम कहन, "चलो भैया, नैहरे हमरे चले चलो," तो कहत, "गाड़ी में तेल नहीं ना।" बताओ, ये मेरे के बात करत है, गाड़ी का ले लेन, जैसे लागत पूछो ना। इन्हन के एक जने के गाड़ी है और कोई के गाड़ी नहीं ना। यही घर आए भैया। और सुनो भैया। हाँ? दबे ना एक पैसा के, अच्छा? ये सब बहुत हरामी आदमी है, और अगर ना देहे ना तो गाड़ी वाड़ी खींच ले जाए। डरायो ना बिल्कुल। चलो। अम्मा, अम्मा, ओ अम्मा, उठो अम्मा। हाँ? ये देखो, ये आवा है। और गाड़ी जौन लिए रहे हो, फाइनेंस पे लिए रहे हो का? हाँ। 3 महीना से किस्त नहीं जमा करियो है, वही ये कहत है। और अगर अब न किस्त जमा करबो तो कहत है गाड़ी तोहार खींच ले जइहैं। कहाँ है गड़बड़ दादा? बुलाओ उनका, वही सब सिलसिले में ये बात करे आवा है। हाँ भैया। नमस्ते माता जी। नमस्ते। वो गड़िया आपके फाइनेंस पर ही है, 3 महीना से किस्त नहीं जमा भई भाई, ऊपर से हमहू बड़ा प्रेशर है, तो किस्तिया जमा कराओ माता जी। हमहू चली, कहाँ है गड़बड़ तिवारी? वो संझा बेरी काम पे जात ही। अच्छा, तो किस्त कौन जमा करेगा, आप कि वो आएंगे तब? केहू दबियो ना कि मान लो केहू सूट बूट पहन के आएगा तो तू डराए जाओ, तहार केहू कुछ बिगाड़ ना पाए। और केहू मान लो पूछतो बाटे तो उसे बता दियो कि जाओ जेका देहे हो वहीं से मांगो अपन पैसा, हम कुछ जानित ना है। भैया, हम पैसा वैसा ना देबे, सगरो पैसा उनके लगे होत है। जब वे अइहें तो उनसे बात करे और अपन पैसा लियो। आपको हम माता जी साफ साफ बता दें, जब कस्टमर पहली किस्त नहीं जमा करता तो हमको अपनी जेब से जमा करना पड़ता है। हम जमा कर दिए, लेकिन 2 महीने का अभी बचा है। भाई, हमारे पास भी बाल बच्चेदार हैं, परिवार है हमारे पास भी, कहाँ से हम खर्चा चलाएं? आप किस्तें जमा करिए, हम तभी जाएंगे यहाँ से। देखो, चाहे तू अपने जेब से भरो, चाहे तोहर साहब भरे, हम कुछ जानित वानित नहीं। और जीका गाड़ी दिए हो ना, वही से जाए के किस्त के बात करो। देखिए, ब्याज पड़ रही है, आपको ही तकलीफ होगी। का ब्याज, का ब्याज, हैं? कै परसेंट के ब्याज लगाए हो, हैं? अरे गरीबे का मिल लेव तो चूस लेव, पूरा चूस लेव और पूरे गांव भरे में दिखा दी कि हाँ, फाइनेंस करवाए हैं गाड़ी। अच्छा भैया, किस्त ना जमा करिए तो गाड़ी फुरे में खींच ले जाबो और एक आध साल के जेलो वेलो होए का? वो तो होबे करे। देखे माता जी, हम आपका साफ साफ बताई था, जिस हिसाब से आप बात कर रही हैं, हिसाब से बात नहीं होती। अगर आप किस्त नहीं जमा करेंगी तो आपकी गाड़ी भी खींच जाएगी और पुलिस केस भी हो जाएगा, एक आध 2 साल की जेल काटेंगी आप। हैजा कटऊ, तू हमें पागल समझे हो? अरे, इतना तो हमहू पता है कि फाइनेंस वाइनेंस में पुलिस केस नहीं होते, और अगर तोहरे अंदर हिम्मत होए तो जाए करवा दो पुलिस केस। जीका जौन उखाड़े को उखाड़ ले हमार। और अब हम तोहे पैसा दिए वाले रहन, अब देबो ना करब। हैजा कटऊ, तू निकलो यहाँ से, भाग यहाँ से। अब्बे चप्पले चप्पल लतियाब तोहे। कहाँ का? फिर नहीं उठो तू हैजा कटऊ। हैजा कटऊ, हम तोहे पैसा दिए वाली रहन, पर अब वहू ना देबे। निकल जाओ हमरे घर से तुरंते। देखो, देखो माता जी, हम यहाँ झगड़ा करे नहीं आवा है। आप किस्त नहीं दे पावत हो, गाड़ी दियो, गाड़ी लेके हम चला जाई, बात खत्म। ना देबे, ना देबे, ना किस्त देब, ना गाड़ी देब, जौन करे को कइ लेव। ठीक है, जो 1-1.5 लाख रुपया जे दियत है ना, उ जानत है कैसे निकाले के बा माता जी, ज्यादा गरमाओ ना, हम जाइत है। का धमकी देता हो? नहीं, धमकी नहीं दिया था ना। हैजा कटऊ, दिमाग खराब कइ दिहिन। भगवती कटऊ, बड़े आए फाइनेंस करावे वाले। बहुत ठीक किहो अम्मा, हम तो एका शुरुए से जानत रहेन ठीक इंसान नहीं ना। हम दुआरे झाड़ू से बहारत रहेन, आए के रुका, हम कहेन सूट बूट पहिन के के आए गवा। फिर पूछेस गड़बड़ के घर कौन आए, हम कहेन चलो भैया बताइ दी थे गड़बड़ के कौन घर आए। और तुहू नहीं बताए रही अम्मा कि गाड़ी हम फाइनेंस पे लिए हैं। ई तो का हमइन से आए के पूछिस, वरना पूरे गाँव भरे में होइ जाते कि गड़बड़ गाड़ी फाइनेंस पे लिहिन है। अच्छा अम्मा, हम चली थे, फिर अउबे। ठीक बच्ची, ठीक। हे, आवा रहा कि ना? आवा रहा। और सुन लियो, ई सब तामझाम तुहिन संभालो। बहिनी, काऊ बताई, ई समय बहुत समस्या बाय हमरे घरे। एक जने गाड़ी फाइनेंस करवाए हैं, वह के किस्त नहीं जमा होइ पावत बाय। वे आपन पी के टल्ली रहत है, घर दुआर से कौनो मतलब नाही। अरे बहिनी, फसल या अल्लाह, अली रही सुनुल्लाह, ये पाँचों पीर पकड़े बड़े गाँव के उदात बिस्मिल्लाह। हाँ मौलवी साहब, बतावें। मौलवी साहब को बू आ गई है, आपके घर पर बहुत बड़ा साया है। अब बाबा खाए पी दिया है, 2 मीटर लागत है। अगर उड़ के चला गया रहा का रोडवा पे? उनसे बहुत दाईं कहा है कि एक ठोरे चिमटी लाए दियो, फैलाई थे तो उड़ के रोड पे गिर जाते। अब बाबा वही कहीं आए, ले आवे के रहा। बेगैरत, बेहया, मशरूम, आलू गोभी कट्टी, मैं उस साया की बात नहीं कर रहा हूँ। तुम्हारे घर पर भूत प्रेत का साया है, कमाते हो बरकत नहीं होती। हाँ मौलवी साहब, ये तो सही बताए हो। अब हमें काव करे के पड़े? अपने आंगन की मिट्टी थोड़ा सा लेकर आओ, मौलवी साहब उससे सूंघ कर बता देंगे किस भूत प्रेत का साया है। लेके आई थे मौलवी साहब। लेकर आओ, बस अल्लाह पर भरोसा रखो। मौलवी साहब, या लो। या अल्लाह, रसूलुल्लाह, बड़ी बिस्मिल्लाह, रसूलुल्लाह। या अल्लाह, रसूलुल्लाह। बिस्मिल्लाह, रसूलुल्लाह, रहीम। मत कर बालक पर भरोसा, ये अल्लाह। जल्द में तुम्हारे घर में कुछ लोहे का सामान आया है, वो भी किस्त पर आया है। फाइनेंसर तीन बार तुम्हारे घर आ चुका है, पैसा नहीं है तुम्हारे पास, धान की फसल नष्ट हो गई है। वो लोहे के सामान को जल्दी बुलाओ, कहाँ है वो? हमार वे लेके गया है। बुलाओ उनको फोन करके जल्दी से, बहुत बड़ी विपत आने वाली है, सब कुछ नष्ट हो जाएगा, ध्वस्त हो जाएगा, आतंकवादी का हमला होगा, सब बेकार हो जाएगा। हेलो, हाँ, हाँ, कहाँ हो? अरे गाड़ी लेके फटाक से घरे आओ तू। जल्द से जल्द आए, फौरन। अरे तुरंते आओ, हम कुछ बताऊ ना, घरे आओ तो सब बताई। मौलवी साहब वे आवत होइहैं, थोड़ी देर और इका पकड़े रहो। और हे मौलवी साहब, बहुत दिन से हमरे पूरे शरीर में बहुत तेज दर्द होत है और बहुत दुबराए हो गए हैं। झाड़ देओ ई बालक का। परेशानी आ रही है, समस्या का निवारण नहीं होगा तो ऐसे परेशानी आएगी। अल्लाह के रहमो करम से सब ठीक होगा। या अल्लाह, मदद करी सबला की। तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खिंचा जाता हूँ। जाना होता है और कहीं, तेरी ओर चला आता हूँ। हैं? तेरी ओर चला आता हूँ। ओ तेरे चेहरे में वो जादू है। या अल्लाह, रसूलुल्लाह, ये बड़ी, बिस्मिल्लाह, रसूलुल्लाह, ये। बाबा, काहे थूक दिहो? ये प्रश्न मत करो, इंटरनेशनल प्रश्न है ये, ये प्रश्न मत करो। 10 दिन में तुम्हारी समस्या ठीक हो जाएगी बच्चा। वो लोहे के सामान को जल्दी हमारे हाथों पर रखो। भैया आए गए। हे, इतनी देर कहाँ लगाए दिए रहो, आए? या अल्लाह, मदद कर। या आगे, ए, चाबी कहाँ है गाड़ी के? चाबी कहाँ है? और गाड़ी कहाँ खड़ी करे हो? लोहे का सामान जल्दी अपने घर से निकालो, बहुत बड़ी आपदा आने वाली है, भूत प्रेत का साया है, सब विनाश हो जाएगा। बाबा, या चाबी है, लोहे का सामान बाहर है। या अल्लाह, बहुत बुरी नजर लगी है इसको। कहाँ है सामान? लेकर चलो हमको उसके पास। बाबा, उठो। या यही आए। सारी समस्या यहीं पर अटकी हुई है। तुम्हारा नाम गड़बड़ है। हाँ। दारू पीने की आदत है। हाँ। सब विनाश हो जाएगा। जब से इस लोहे का सामान लाए हो, सब विनाश हो रहा है। इसको पकड़ो, तीन बार इसमें थूको। मौलाना साहब, पता नहीं का घुस गया कि हम। हाँ, हाँ, बरकत वहीं पर रुकी है। हाँ, देखा। तुम इसको पकड़ो। ढूंढो मत, बरकत वहीं पर रुकी है। ये गाड़ी का शुद्धिकरण करना पड़ेगा। हाँ। एक सेकंड, ऐसे खड़े रहो। बैठी? नहीं, खड़े रहो। सर नमस्कार, गाड़ी मिल गई है सर, मैं लेकर आ रहा हूँ ऑफिस। हैं? ठीक सर। मौलाना साहब? हम मौलाना ना होई, हम होई फाइनेंसर वाले। और फाइनेंसर जब 1.5-2 लाख रुपया दिए थे, तो कहाँ से निकाले थे, कैसे निकाले थे, वो जाना थे। बाय बाय, टाटा, फिर मिलेंगे, सी you again.